पहर धीरे धीरे, पल पल आठों पहर धीरे धीरे, चली जा रही है उमर धीरे धीरे, चली जा रही है उमर धीरे धीरे। बचपन भी जाए, जवानी भी जाए, बचपन भी जाए, जवानी भी जाए, बचपन भी जाए, जवानी भी जाए, बुढ़ापा का होगा असर धीरे धीरे, बुढ़ापे का होगा असर धीरे धीरे, पल पल आठों पहर धीरे धीरे, चली जा रही है उमर धीरे धीरे, चली जा रही है उमर धीरे धीरे। तेरे हाथ पाँव में बल ना रहेगा, तेरे हाथ पाँव में बल ना रहेगा, तेरे हाथ पाँव में बल ना रहेगा, झुकेगी तुम्हारी कमर धीरे धीरे, झुकेगी तुम्हारी कमर धीरे धीरे, पल पल आठों पहर धीरे धीरे, चली जा रही है उमर धीरे धीरे, चली जा रही है उमर धीरे धीरे। चली जा रही है उमर धीरे धीरे, बुराई से मन को अपने हटा ले, बुराई से मन को अपने हटा ले, बुराई से अपने मन को हटा ले, सुधर जाए तेरा जीवन धीरे धीरे, सुधर जाएगा तेरा जीवन धीरे धीरे, पल पल आठों पहर धीरे धीरे, चली जा रही है उमर धीरे धीरे, चली जा रही है उमर धीरे धीरे। चली जा रही है उमर धीरे धीरे, चली जा रही है उमर धीरे धीरे। अरे बाबूजी, अम्मा, ई का होत है, आय? तोहरे लोग में जुगलबंदी होत है का? लेकिन बड़ा नीक लागत है। हाँ, ई भजन बड़ा नीक लागत है। अरे ये पतोहिया, हमरे पतन के और का काम है, हाँ? इहे भजनवे कीर्तन में तो हमरे लोग बेटवा पतोह पाइ गएन, हाँ? केतना मेहनत किहन, काव काव किहन, तीन ठो बेटवे भइन, तीन ठो पतोह आइन। अब जिम्मेदारी कुल संभाल लीन, हमरे लोग के अब मुक्ति मिल गई। हाँ, जिंदगी भर बुढ़ापा भर कमाई करब। हाँ, ई तो सही बा अम्मा। बाबूजी दूनो जनी बहुत मेहनत की, हम तो पहिले आइन शादी कई के, हमसे पूछो, हमसे ज्यादा किया जानी। हाँ रे पतोहिया, धन्य होइ गए तोहरे खान पतोह पाई कई। हमार तीन पतोह पाइन, तीनों बहुत बढ़िया बढ़िया, जीवन सफल होइ गए। गाँव में सभई कहे कि अरे रामलाल इतना मेहनत करत हो केकरे खातिन, अरे रामलाल इतना मेहनत करत हो केकरे खातिन, बुढ़पवा में केहू कामे ना आई। लेकिन बच्चा हम्मे देख के तोहरे पचन कई भरोसा होइ गए कि हमरे बुढ़पवा के लाठी बनबो सहारा। अरे और का बाबूजी, काहे नाई सहारा बनब, हैं? यही दिन रात खातिन, बुढ़पवे के लाठी बने खातिन तो लड़िका पैदा, पालन पोषण, काव काव, अरे हमरे लोग तब्बो नाई चुका पाइब जेतना महतारी बाप कई देथिन। अरे अम्मा बाबूजी, चाय। अरे लाओ बच्चा, लाओ, लाओ पी ले चैया। हैं, सुबेरे से दूसरा तीसरा दाई होई गए चाय, लाओ अच्छा पी ले। हाय लियो अम्मा, ई तोहरे खातिन लाई है काला चाय। हाँ, तोहरे गटैया में खराश रहा तनी सही। अब बाबूजी के शुगर है तो तीन चार दाई चाय पी है तो खाली दूध में बना के लाही उनके। हाँ, चीनी नाई डारे हिन। जिज्जी, अपना चैया पीबू, ले आई? ते नाही छोटकी, नाई पियब, है, नाई पियब चैया। आ, चले खाना वाना होई गवा, उहे अम्मा बाबू से कहे आए रहे नहीं कि चले खाए पी ले, तब देखेन इनका लोग का जुगलबंदी चलत रहा, बहुत बढ़िया भजन करत रही दोनों जनी। अरे सुने हुआ तू ना छोटका, तो खुश होई गए होत मन। अरे जिज्जी, ऐसन हो सकत है कि अम्मा बाबूजी भजन करे हम सुनी ना, हम वही सुनत रहन है, सुन के तब्बे कौनो काम शुरू किहन। हाँ, आ जौन जौन कहत रहिन एकदम सहिए कहत रहिन है, एकदम जैसे रच के वही में रख उठा है। अच्छा, ई बताओ छोटकी, का करती है, मझिलकी का करती है? अरे जिज्जी, उनका जनबई करत हुआ, अबहिन वह सोए के नाई उठी हैं, अभी वह सोवत ही। बताओ भला, आई खाना पीना होई गया घर में, खाना वाना बन गया, अभी वह सोए के नाई उठी। अच्छा चल रे छोटकी, कौनो बात नाई है। बताओ बड़की, हम नाई समझ पाई थे, मझिलकी कैसे सुधरी? हमरे तीन पतोहे उहे नाकिस के आई गए, ओका इतना घमंड रहा था, हैं? अब्बे 10 बज गए, अब्बे सोए उठी, तो वही कलम कापी उठाई ले, 2 बजे मंजन करी, 3 बजे नहाई, पढ़ी लिखी, ओकरी वही में ओका जैसे लागत है घर गृहस्थी से ओका मतलब ही नाई है। हाँ, हम तो ये जानी हमार जीवन सफल होई गए, हमार तीन पतोह बेटवे सब एकदम संपन्न रहे, खुश रहे, लेकिन यही देख के जीव अघाई जात है। हाँ, ये तो ऐसे देख के लागत है एकर आंगत से कि ये घर गृहस्थी नहीं चलाई पाई है। अरे चुप रहो हो सुखे का माई, हैं? अरे उमर जैसे से बढ़ी, धीरे धीरे लड़िके हुए सुधर जइहैं और का। अरे नाई अम्मा, सोई लेवे दऊ का? हैं, जौन मन कहे तौन करे, अब्बे झगड़ा बवाल होइ जाई। और घर में हम सोची तो शांति बना रहे, मिलजुल के सब कई ले। हैं, ठंडी महीना बाटे, और नाई सही पड़त है पानी वानी डारब। जेका अपने से बुद्धि नाई बाटे, अपने से हिय में नाई पुरवत बाटे कि जाई जेठान हमार करत हिन, देवरानिया करत बा एक ठू, तो का जाई कहे? हैं, सुबेरे लड़िकन के उनके लंच दई के बनाई के दई दिहन, स्कूले चल गई, उनसे क्या मतलब है? हैं, अब वही जब तक सब बाटे, जब तक आप लोग के राज बाटे, जब तक सब घर गृहस्थी बना बाटे, सब चलत बाटे, जब अपने हाथ पैर पे सब होई तब वही अघइहैं। का करिहैं, तब सोचिहैं इहे कि अम्मा बाबूजी और जेठान हमार सब समझावत रही सही है। उनका समझ में अम्मा आई नाई, केतनो समझाए उठी। जब देखो तब मेरा ही बुराई होता है, मेरा ही बात होता है और आप लोग के पास कोई काम नहीं है। ये तो सोने में डिस्टर्बिंग हो गई। अरे मझिलकी, तोका काव क्या कह दिहिस रे? तोर तो बतियो नहीं चलत रहा। अरे रहने दीजिए दीदी, आप ही तो सबको चढ़ाती बढ़ाती हैं। ऐसे नहीं, तोहरे बुद्धि नहीं है रे, तोरे तनिका बुद्धि नहीं है कि वो बड़ी जेठान है, तोरे सास ससुर बैठा है, ऐसे बात करे जात रे। क्या अम्मा जी, आपको नहीं सुनाई पड़ रहा है मेरा कब से बुराई हो रहा है? हाँ? आपको नहीं सुनाई पड़ रहा है? जब आप कान में रुई डाल के बैठी हैं तो हमारा क्या है? जब देखो ये घर वाले हमारा ही बुराई करते हैं। अरे हम काम धाम नहीं करते तो क्या हुआ? आपके घर में इतना सुंदर कोई है, इतना स्मार्ट कोई है, पढ़ा लिखा कोई है? सबसे ज्यादा हम ही पढ़े लिखे हैं। हम तो जानते हैं आपके पूरे गांव में हमसे ज्यादा ना कोई सुंदर होगा और ना कोई पढ़ा लिखा होगा, ठीक है? और हम शहर से आए हैं। हाँ, ये लोग गांव से आई हैं तो मैनेज कर लिए, हम शहर से आए हैं, इतना जल्दी मैनेज नहीं कर पाएंगे। आप लोग को ये समझना चाहिए। सुबह में सो रहे थे आप लोग, अपना भजन कीर्तन सुबह सुबह चालू कर देते हैं, हमको हमारे सोने में डिस्टर्बिंग हो गया, हम सो नहीं पाए। अरे मरत हवे तोरे जिभिया पे लुक्की धई दे, तोरे बोले तरीका नाई है। हाँ, ते हमरे लोग के सामने नाई आवा कर। हाँ, एका तोही के कान का हम बिया के ले आई, जान नाई पाइन कि तोर नेचर तरीका का है। अरे तो इसमें क्या बिगड़ा है? अभी से हम अपने चले जाएं, शहर में चले जाएं अपने हस्बैंड को लेके, लेकिन आप लोग तो वो भी नहीं करने देते हैं। कहते हैं मेरा बेटा दूर हो जाएगा, अलग हो जाएगा, और नहीं तो हम इस परिवार से अलग ही हो जाते। जब हमारा इस परिवार में कोई इज्जत ही नहीं है तो क्या? ए सुखा क माई, जाए दियो, बात बढ़े से बढ़त है सुबेरे सुबेरे, हैं, जाए दियो। ये अम्मा जाए दियो, एकरे बाती कई आवा ना करो, सुधर जाई कबो, लड़िका हुए, हैं? ई जानो कि सुनता नहीं। चल ले छोटकी, चल काम कर आपन आपन। हैं अम्मा बाबूजी हाथ सेको, चाय पियो, हैं हमरे सब जाई थे। चल ले छोटकी चल, हाँ जिज्जी चली थे। यही इनका काम है, पहले तो चढ़ा बढ़ा देंगे, उसके बाद कहेंगे बात जाने दो। जब तक चल रहा है मेरा इस घर में तब तक चल रहा है, नहीं तो इस घर में हम रहेंगे नहीं। अरे सुखा क माई जाए दियो, हैं? लड़िके वो सुधर जइहैं। कुछ ना सुधरी है सुखा के बाबू, कुछ ना सुधरी। हमार लायक है घर बर्बाद करे में हमार इहे ज्यादा होई और दोनों पतोह हमार इतना लायक है, इतना लायक है कि का तुमसे बताई, बन गौवा वाले कहत नाई थकतिन कि इनके दोनों पतोह की गजब है, नहीं आहिन काम वाम करन, तरसतिन सिहरतिन गौवा वाले। हमरे दोनों पतोहियन के देख के इतना काम काजू है, आ कौनो चीज के कमी नाई है, इज्जत है, इज्जत खातिर केहू गांव से आए जाए, चाय पानी नाश्ता तुरंत पैर छुइए। और ई जौन बाटे भतरकाटी खाली अपने नक्शा में रहते, सुंदरता में रहते कि बहुत सुंदर रहे है, बहुत स्मार्ट है, शहर से आई, पढ़ी लिखी है, हैं? हम तो जानी थे यही ऐसा ऐसा हो जाए धीरे धीरे तो शहर के बिटियन से गांव वाले बियाहवे न करिए, डराइए। चलो जाए देव, हैं, चलो काम बूत लागे हैं, चलो वहन खाना निकाली हैं, चलो खाना खाई लेवा जाए दुई कवर, हैं, ओकरे बाद हमहू चली खेते में, हैं, का करब घरे रही कई, घरे रही कई, कुछ सत्यारपन लागत है, खेते में चल जाब, खेत वेत देखी आइब, हैं। चलो ठीक है, अपने साथ में हमहू लेके चला सुखे बाबू। ठीक है, ठीक है। लाओ फोन मिलाऊं, अपने सहेली से बात करती हूँ। यहाँ तो किसी का स्वभाव ही नहीं है मेरे जैसा। हाँ, मेरा किसी से बनता ही नहीं है। अब बंदर अदरक की स्वाद क्या जाने, सबको क्या पता कि मैं कितनी सुंदर स्मार्ट हूँ। हेलो, हाँ सरिता, क्या हाल चाल है? हाँ एकदम ठीक है, हम भी ठीक हैं। हाँ, तुम्हारा वहाँ सब ठीक है? ससुराल में तुम्हारा बनता है? मेरा क्या बताएं, हाँ, मेरे ससुराल वाले में तो इतना गवार लोग मिल गए हैं, जेठान से लेके देवरान तक, सास ससुर तक, सब लोग एकदम गवार भुच्चड़ी मिल गए हैं। कहाँ से मेरी शादी हो गई? हाँ, सब लोग गवार भुच्चड़ी मिल गए हैं, एकदम मेरी जिंदगी बर्बाद हो गई। मेरे मम्मी पापा बिना देखे सुने मेरी शादी कर दी। और क्या, मेरे सास ससुर तो लगता है पुजारी हैं मंदिर के। हाँ, वो तो लगता ही नहीं है कि शुद्ध घर से हैं। और क्या, सवेरे घर भजन कीर्तन लेके पहुंच जाएंगे, अपना गाएंगे। सुबह सुबह हमारी जेठानी जो है देवरानी, सुबह ही 4 बजे उठ के खट्ट पट्ट करने लगेंगी। हाँ, कोई तरीका नहीं है। हाँ, मोटी भैंस ऐसे हमारी जेठानी है, देवरानी हमारी ऐसी है, सबसे सुंदर हम ही हैं, हमसे जलन होता है इन लोग के, समझी सरिता, हमसे जलन होता है। हम सुंदर स्मार्ट है ना, पढ़े लिखे हैं, और ये लोग गवार है ना, इन लोग को जलन होता है हमसे, और कोई बात ही नहीं है। अच्छा, हमरे लोग गवार ही मोट भैंस है, सब अब्बे इन्हें बताई थे। अरे ये महलों की रानी, जौन खूबसूरत ऐश्वर्या राय हो। ऐसा है सरिता ना, रखो, हम तुमसे बाद में बात करेंगे, बाय। क्या है दीदी, अब आप ये भी करने लगी क्या? जासूसी करने लगी का? यहाँ वहाँ कान लगाने लगी, बात सुनने लगी चुप्पे चोरी? बात नाई सुने लागेन, आए रहन कौनो कामे से बलावे कि चलो तुम्हें बाऊ अम्मा जी बलावत हिन। हम नाई सुनत रहन है कि इतना बुराई करत हूँ, मोट भैंस खान, जेठान हमार, देवरान सब, घर वाले गवार हिन। अरे घरा वाले अब कई कई दिया ना भीख मंगू भीख। हाँ, खेतवा मजदूरिया में बाबूजी कई कई के उगाए ही ना जौन, तब पता चली अब मोट भैंस से जौन कहत हूँ ना, अब खाना बना के ना दी तो मुँह जूठ ना लागी। बड़ी अपने इतना सुंदरता गुमान ना करो ना, इतना घमंड करो। पढ़ाई लिखाई, पढ़ाई लिखाई और सुंदरता साथे कर्तव्यो होक चाही। जब कर्म तहार वहाँ ना रही तो सुंदरता है ऐसन, हाँ। और आइंदा हम लोग से बात ना किहू, तहार गलती आज तक हम बहुत माफ किहन, बहुत माफ किहन कि चलो लड़िका है, लड़िका है, लेकिन अब तू प्रचार करबू अपने सहेलिन से, अपने नैहरे वालन से, सबसे बुराई करबू हमरे बचन कई, हाँ? तू केहू के पात्र नाई हो, तू मनई पात्र हइये नाई हो कि तुमसे समझौता कई जाए। हाँ, और जाओ सुन लिहू, बाऊ अम्मा जी बुलावत हिन। चलिए ठीक है, अभी मैं आती हूँ और देख लूंगी आपको। आओ हम, मैं देखबू, तू केहू देखाई लायक ना हो भतार काटो। रानी बहुत सुंदर स्मार्ट हिन। हाँ, कर्म हइये नाई बा, छछुन्नरी घतन बाटे, ओकरे बाद सुंदर स्मार्ट हिन। अब तो इस घर में और चैन की सांसें नहीं है। बताओ, हम फोन पे किसी से बात भी नहीं कर सकते हैं अकेले में, वो भी कान लगा के सुना जाता है। कैसे भगवान, कैसे ऐसे गंवारों के घर में हमारी शादी हो गई, हम यही सोचते हैं। तो देखें बुढ़ी बूढ़ा क्या बुला रही हैं। का बाबूजी, अम्मा जी, का बलाइन, कौनो काम रहा? हाँ पतोहिया, कामे रहा, कुछ बलाइन है। ऐसे ना, जौन बगलवा वाली तहार चाची हिन, हैं, उनके घरा भर बम्बई रहत हिन, तो आजे सब आई जइहैं। अब बिहाने इनकई जौन उ है बेटउआ कई, बेटउआ के बेटवा ओकर बरही होई, तो ओकर सारा इंतजाम अपने किहे से होई, हैं। तो कहिन है, अब छोट भाई हो, मना नाई कइ पाइन है, कहिन तोहरे तीन तीन पतोह हैं, तोहरे यहाँ कौन दिक्कत है, घर बड़ा है। तो पतोहिया ऐसन है, सारा जिम्मेदारी कुल तोहरे तीनों जनी के देइत है, तीन पतोह कई। तहार काम रही तू घर का सजाए वजाए दिहू, हाँ, ओकरे बाद इनका छोटका का काम रही, जितना रिश्तेदार यही सब चाय पानी पिए बिना केहू जाए ना, सबका स्वागत भाव खूब बढ़िया से हुए। और मझिलका का काम रही खाना, खाना बनाई देइहैं और सब तीनों जनी मिलके खियाई दिहो। इहे तीनों जनी की जिम्मेदारी हो। का तो लोग संतुष्ट हो अपनी जिम्मेदारी से? हाँ बाबूजी, हमें कौनो दिक्कत नहीं है। हाँ बाबूजी, हमें कौनो दिक्कत नहीं है। मुझे भी कोई प्रॉब्लम नहीं है। अगर कौनो दिक्कत हो तो यही लागे बताई दो, काहे से बिहाने हो, बिहान कौनो बहाना केहू जनी सुन नाई पाइब हम। अरे अम्मा, कौनो दिक्कत नाई होई, हमरे लोग के ऊपर भरोसा रखें, कौनो भी कौनो प्रकार के दिक्कत नाई हो पाई। हाँ, बस सामान घरे आ जाए, कुल व्यवस्था धीरे धीरे से आजे से शुरू कर देवा है, और इज्जत नाई जाए पाई अम्मा, यह जाने इज्जत नाई जाए पाई। हाँ, और का बाबू अम्मा जी, एकदम निश्चिंत रहो, हमरे लोग है ही नहीं। तो का मझिलकी पतोहिया कौनो दिक्कत बा? नहीं, मुझे भी कोई दिक्कत परेशानी नहीं है, किसी को नहीं है तो हमको भी नहीं है। हाँ, हमको बैठ के खाना ही तो बनाना रहेगा, खाना बनाने में कितना मेहनत लगता है। मैं तो स्मार्ट बुद्धिमान हूँ ही, जो मुझे नहीं आएगा मैं यूट्यूब पे सर्च करके देख लूंगी। हाँ, चलो ठीक है, सब जनी अपने काम में संतुष्ट हो, सब जनी आजे से काम में अपने लग जाओ। हाँ, काहे से बिहाने उनके बरही यहीं से हुई। ठीक, ठीक, ठीक बाबू अम्मा जी। अरे छोटका, चलो कामे में लग जाओ। हैं, झालर वालर कहाँ रखा हुआ? बेड बॉक्स में रखा है ना? हाँ जीजी, चलो पहले निकलवाए उठाई, हैं, और फूलो उलो कुछ मंगाई लीन जा सजावट खातिर, हैं, ओकरे बाद कुल मंगाई लेवा जा, पानी का टैंक वैंक कुल भरवाए के एकदम फिट है, कौनो दिक्कत नहीं है। मैं तो घमंड में सबसे कह दी कि मैं खाना बना लूंगी, मुझे कोई दिक्कत नहीं है, लेकिन मुझे खाना बनाने आता नहीं, मैं कैसे बनाऊंगी? चलो ठीक है, नहीं होगा यूट्यूब पे सर्च करके देख लेंगे। हाँ, सुन ले, अगर छोटकी इनके तनको मदद ना किहे, इनके अकिल ठिकाना आई जाए, इन्हें अपने ऊपर बहुत घमंड रहत है ना, इनके अकिल ठिकाना आई जाए। हाँ जीजी, हमहू यह सोचे रहन, लेकिन अगर इज्जत जाए लागी तब का होई? ऐसन है कि हम जानित है खाना वाना नाई बनाई पाई, अलगे से हम लोग इंतजाम कर लेवा जा, लेकिन एका कानो कान खबर ना रहे। हाँ, आज इनके तो अकिल ठिकाने पे लाई दे, मोटका नाम हो ना मोटका। चलो ठीक बा जीजी, जैसे कहबो वैसे होई। कुल सजावट वजावट होई गई है, घर दुआर कुल साफ सफाई होई गई, कौनो टेंशन नाई है। जीजी, कुल व्यवस्था होई गई। हाँ, हमार जौन जिम्मेदारी सौंपे रही ना बाबूजी, उहो होई गई। और चोरी छुपे खानो बनाई लिहे जीजी, हम जानत रहन कि मझिलका कुछ ना कर पइहैं, यही के नाते। और यही पानी मेज वेज लगाई दे, यही पानी उनी मिठाई उठाई रख दीजिए, आई ते पी। हाँ, हाँ, एकदम सही। ले आओ, मेज यहीं ले आओ, रखवाए उठे, कुल सेट हो जाए। दीदी, जानत हो, ठीक होइगा, मिठाई का डिब्बा, गिलास, पानी कुल रख दियन, जे आवे रिश्तेदार ते पिए। हाँ, एकदम सही बात है। अब रिश्तेदार आई जाए कुल, तब जब कुल होए आई जाए, तब जिउ का तसल्ली मिले। अरे सुख का माई, इतना नजरिया नाई काम करत है। हैं, पतोहिया इतना निक साज सजावट कई का व्यवस्था कई के कुल फिट किहे बाय। बाबूजी, पसंद है, कुल ठीक ठाक से हो गया ना आप लोग का मन के? एकदम पतोहिया, अरे केहू नुक्स निकार दे, अरे तो केकर हमार मालती देवी के पतोहन के मने केहू कमी निकार दी? हमार पतोह लाखों में एक, करोड़ों में एक अहिन कुल। हाँ, हऊ पानी वानी व्यवस्था कुल बढ़िया होई गबा। जे आवे तो मिठाई डिब्बा खोले, पानी पिए आपन। हाँ, और ई छाता का करे के लगा रे पतोहिया? ऐसे लगाई दियन अम्मा कि जोने शीत उत ना पड़ई, मिठाई उठाई खराब ना होए। बहुत बढ़िया, इहे हुआ था समझदारी काम। अब्बा अउते होइहैं मेहमान लोग। अरे देखा चाची जी आई गई। अरे जीजी नमस्ते, नमस्ते। चाची जी नमस्ते। खुश रहा बेटा, खुश रहा, खुश रहा। बड़ी मम्मी नमस्ते। खुश रहा बेटा, खुश रहा। आओ, आओ, आओ। ई तो सजावट देख के तो आँख चकमकाई है, कितना बढ़िया घर के सजावट किया है, कुल व्यवस्था बहुत बढ़िया से, मने इज्जत हमार बच जाई। हम तो बहुत टेंशन आने रहन। और कुल हर एक चीज खाए पिए कुल व्यवस्था होई गए, हाँ? और कौनो चीज के कमी नहीं है ना? नहीं तो कही जाए, पुरियाई जाए। अरे मने काउ पता है कि हमरे पतोहन में कौनो कमी है? हमारे पतोहे कुल रतिया रात कुल व्यवस्था कई दीन है, जनबे करत ही हमरे पतोहन कई। और कहाँ गइन हमरे भाई साहब? अरे भाई साहब, वो चला गइन कौनो सामान आने, कौनो सामान छूट गया रहा स्टेशन पे। हाँ, हम कहे हम लोग चली, अब धीरे धीरे आई हैं। हाँ, कुल व्यवस्था बहुत बढ़िया होई गया। अरे गौवा भर कहत है कि इनके दोनों पतोहिया बहुत ही अच्छी हैं, बहुत बहुत काम काजू हैं। एक पतोहिया कहता नाई, सब कहत है, कहत है घमंडी है, लेकिन दोनों पतोहियन के बहुत ही बड़ाई हुआ है। सभे कहत हन के दोनों पतोहे घर में से बाहरे तक बहुत काम करत हिन, बहुत काम काजू हइन, और आजो कुल व्यवस्था में लगी हइन यह वा। लेकिन एक पतोहे का हुआ था कि अपने सुंदरता बहुत घमंड करत है, बहुत यस वस है। बताओ भला, सभे गउँवा वाले कहत हिन कि हम घमंडी हइन यह वा। एकरे मतलब हमार परिवार वाले सही कहत हिन। वहीं जिज्जी का छोटकी कितना बड़ाई होत है, हमार नाई होत है। एकरे मतलब हमरे ही कौनो कमी है। और सही भी बात है, बहुत गूगल पे सर्च किहन, खाना नहीं बनाई पाएन, और घर वर सजावटी, और छोटका और जिज्जी सभे कुल व्यवस्था कइ दीस, रतियो रात कुल व्यवस्था कइ दीस, और हम कुछ नाई कइ पाएन। एकरे मतलब कमी है। अरे हुए देखे भाई साहब, आई गइन आपका भाई और बिटिया। अरे भैया नमस्ते, भाभी नमस्ते। नमस्ते, नमस्ते, नमस्ते भैया, आओ, आओ, आओ। अरे हमें विश्वासे नाई लागत है उहै घर है, ई तो घर का ही पतोहिया एकदम स्वर्ग बनाई दी। हाँ। हाँ सही बड़के पापा, हम तो पहचान नाई पाएन, कितना बढ़िया कुल व्यवस्था है। अरे तब बड़की भाभी और छोटकी भाभी कमाल है, गउँवा भर तो कहत हइन। अरे चल बड़की पतोहिया, हाँ बरही की शुरुआत है, चलो एक आध ठो गाना वाना गाई देउ, है होई जाए बरहिया कई। ए पतोहिया गाओ गाना, पतोहिया तो हमरे अइबे करत है। हाँ। जुग जुग जिया तू ललनवा, भवनवा में भाग जागलो, ललना लाल हुइहैं कुलवा के दीपक, मनवा में आस जागल हो। जुग जुग जिया तू ललनवा, भवनवा में भाग जागल हो, ललना लाल हुइहैं कुलवा के दीपक, मनवा में आस जागल हो। अखिया तो हवे जैसे बाबूजी के, नकिया तो माई जैसन है ललना, मुहवा तो चंदा सुरुजवा अजोर भइले हो। जुग जुग जिया तू ललनवा, भवनवा में भाग जागल हो, ललना लाल हुइहैं कुलवा के दीपक, मनवा में आस जागल हो। रात भर रोवेला ललनवा, सुबेरे गुनगुनवा मंगाई देबो। रात भर रोवेला ललनवा, सुबेरे गुनगुनवा मंगाई देबो। अपने ये लाल खातिन झूला मंगाई देबे, अपने ये लाल खातिन झूला मंगाई देबे। अरे अपने ये लाल खातिन झूला मंगाई देबे, सुबेरे गुनगुनवा मंगाई देबे हो। रात भर रोवेला ललनवा, सुबेरे गुनगुनवा मंगाई देबे हो। यशोदा मैया के हो गयो लल्ला, मोहल्ले में हल्ला मची है। यशोदा मैया के हो गयो लल्ला, मोहल्ले में हल्ला मची है। देखा सुखे के बाबू, पतोहिया हमार चार चांद लगाई दिस बरही में। हाँ, एक चीज है, मझिलकी पतोहिया तोहार तो देखाते नाई है, आ दोनों पतोहिया तो चार चांद लगाई दिहिन। यशोदा मैया के हो गयो लल्ला, मोहल्ले में हल्ला मची है। नंद बाबा लुटावे अन धन सोनवा, अन धन सोनवा हो, अन धन सोनवा। अरे यशोदा मैया लुटावे अपन छल्ला, मोहल्ले में हल्ला मची है। यशोदा मैया लुटावे अपन छल्ला, मोहल्ले में हल्ला मची है। यशोदा मैया के हो गयो लल्ला, मोहल्ले में हल्ला मची है। अरे हमरे जेठानी के हो गयो लल्ला, मोहल्ले में हल्ला मची है। जेठे लुटावे अन धन सोनवा, अन धन सोनवा ओ, अन धन सोनवा। अरे जेठानी जी लुटावे अपन छल्ला, मोहल्ले में हल्ला मची है। यशोदा मैया के हो गयो लल्ला, मोहल्ले में हल्ला मची है। यशोदा मैया के हो गयो लल्ला, मोहल्ले में हल्ला मची है। चलो भैया, खूब ठीक ठाक से होई गई बरही वरही। चलो सब खाना पीना खाई लियो, हैं। पतोहिया हमार बहुत मेहनत की, बहुते मेहनत की। माँ जी, आपसे कुछ बात करना है। माँ जी, हमको माफ कर दीजिए। का होई गया पतोहिया, कौन बात होई गई? माँ जी, हमको माफ कर दीजिए, हम बहुत बड़ी गलती हो गई, भूल हो गई। हमको लगा कि सुंदरता से सब कुछ होता है, पढ़ाई लिखाई से। हम भूल गए कि अगर कर्तव्य ना हो तो सब बेकार है। गाँव गढ़ी के मेहमान लोग सब ऐसे कह रहे थे कि इनके पतोहिया घमंडी है, सुंदरता पे घमंड है, पढ़ाई पे घमंड है, यह हुआ। और अम्मा, हम खाना भी नहीं बना पाए, इतने घमंड में चूर रह गए, दीदी लोग से कहे नहीं और घमंड में चूर रह गए, खाना पीना भी बना नहीं है, इज्जत चली जाएगी अम्मा। का होई गई अम्मा, कौनो बात होई गई? अरे पतोहिया, अब का होई, इज्जत चला जाई, ये खानवा नानी नाई बनाई ही। अरे अम्मा, कुछ ना इज्जत जाई, तोहरे मने दोनों पतोहे का आछत इज्जत चला जाई। खाना वाना बनाए के रसोई घर में रखा है, इन्हें का पता है? हम जानत रहनी कुछ ना कर पइहैं, इनके अंदर इतना घमंड है, इतना घमंड है, घमंड में इतना चूर रहा थी कि कहीं नाई कि दीदी हम नाई बनाई पाई, लेकिन हमरे लोग अम्मा याड़े बना के रखे हैं, परेशान ना हो। दीदी माफ कर दो हम्मै, अब ऐसी गलती कब्बो नाई होई। अम्मा दीदी दोनों जनी से माफी मांगी थी, हम अपने घमंड में इतना चूर होई गए कि हम जान नाई पाए, हम भुलाई गए कि कुल पढ़ाई लिखाई सुंदरता नाई होत है। अगर ये अंदर कीरत नाई अब ऐसे गलती नाई होई। चलो ठीक है, कौनो बात नाई है, सब तुम्हें माफ कइ दिया थे, लेकिन आइंदा इतना गलती किहू ना यह प्रकार के, अपने परिवार का कब्बो बुराई नाई कइ जात। देखियो, आँख खोल के देख लो, हमार बड़की पतोह हो, एक ठी तू हो। देखो, नमक रोटी खाओ या कुछ खाओ, ससुरारी के नमक रोटी बरहो बिंजन बराबर है। अपने ससुरार के कहूँ बुराई ना करो कि हमरे ससुरार वाले यसइन वसइन फलानइन ढकानइन। हाँ, तो आज तुम्हें तोहरे गलती का एहसास होइ गए, इहे बहुत बड़ी करिश्मा होइ गए। अगर इंसान का आपन गलती महसूस होइ जाए, तो ओसे बड़ा माफी कुछ नाई होत है। हाँ, तू माफी ना मांगो, तू आपन गलती मान लू, उहे कुल होइ गए। तो देखो भाई बहिनी, बहिनी दीदी लोगन सब देखो, हाँ, आपन गलती मान ली, वही सबसे बड़ी माफी होइ गए। इंसान कोई भी गलती करे और आपन गलती महसूस कइ ले कि हम गलती किहन, तो ओसे बड़ा माफी कुछ नाई, माफी जरूरत नाई है। तो भाई बहिनी दीदी लोगन, हमरे वीडियो से आप लोग का का सीख मिलत है? हमरे वीडियो से आप लोग का यह सीख मिलत है कि कौनो चीज घमंड नाई करे चाही। इनके घमंड टूटा ना, पढ़ाई लिखाई सुंदरता घमंड, परिवार का आज तक परिवार नाई मानी, लेकिन आज इनका घमंड टूटा। तो यही के नाते राजा घमंड नाई चल जाए तो इंसान, हाँ? तो यही के नाते कहा थिन कि घमंड नाई, जोश नाई, आपन प्यार से रहो, सब कुछ पढ़ाई लिखाई सुंदरता नाई, इंसान में कर्तव्य भी होक चाही, कुल चीज डील करे के, चाहे वो सुंदरता हो, पढ़ाई हो, लिखाई हो, घर के काम हो, कुल आवे के चाही। तो भाई बहिनी दीदी लोगन, हमरे वीडियो से कुछ सीख मिला हो, हमार वीडियो जो अच्छा लगा हो तो लाइक कमेंट जरूर करिए, सब्सक्राइब करे बिल्कुल ना भूलिए। आप लोग साथे रहिए, आप लोग सपोर्ट करिए, तब हम आगे बढ़ब। आप लोग के बिना, आप लोग के आशीर्वाद प्यार के बिना हम कुछ ना हैं। तो पूरा मोटका जिज्जी टीम से आप लोग का प्रणाम है। कौनो गलती होई तो ओकर क्षमा है। भाई बहिनी दीदी लोगन, हमार वीडियो अच्छा लगे तो कमेंट करके जरूर बतावें, ज्यादा से ज्यादा शेयर करें, ज्यादा से ज्यादा सब्सक्राइब करके बड़ा हमें सपोर्ट करें। तो भैया बहिनी दीदी लोगन, हम चलित है, हमार वीडियो देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद।